जोरो भल्ला। आ जात हैं सारे ही मैं यहाँ। जोरो। फटाफट ईंटा धरो। सारे पानी कटाई जल्दी हो जाए, जाए खाई के। वो सफाई हम जाए दौड़ दौड़ के। पड़ोसी झाट बरत थी, बड़की आई नहीं, दीदी बरत थी, मरिया ही नहीं है। नलिया हुए ही। हैं? सारे कहीं हैं। मरिया ही नहीं। बड़ी काज बनी। आधा ले लियो, हलो। कहो। का हुए? वहाँ मर गए हम सफावत सफावत। हाँ। रोक नाहीं पाओ तो घर में उनके कि पनिया तो कम छोड़े। मने हम ही रोकी, तोहे ना बिलगात है। पड़ोसी झाट बना हो, बड़की दीदी बनत थी। मैं तो पनिया तोर आवत है तो हम जाबे सफावे ओका। ना प्रधान नाप के चला गया, ओका नहीं देख्यो। का देखी? यहाँ नैया कहाँ जुड़वावत हो तू यार, तो दीदी नैया बना हो। वो खूंटा गड़ा है। खूंटा गड़ा है। बेईमाने घर बना जात हो तू, रही के डाहे रहत हो। बेईमाने घर तोका ना बिलगात है, तोका ना बिलगात है। पकड़ी पकड़ा ना करो, बोले तो मुँह में मुँह दिया, बताए दे तोरे हम। अरे हाँ। तो अब्बे मारब एक कन पटा अब्बे। तू बहुत बन गया हो यार। का बन गए? भाई खेते में पेल दिया, कुतरा लेके जाए के। और हियाँ घर जोड़वा तू बेईमानी करत हो, जहाँ देखो तहाँ। तब खूंटवा तोका ना बिलगात है, अंदर में तो जोड़ाई था। दीदी बनत हूँ ना बड़की। तब का दीदी का बनी था? बेईमान के रे, जहाँ रही, जहाँ ही आगे मुँह रही। बेईमान करेगा, मारब कन पटवा फाट जाई अब तहार। बंद ना हुए चाहे, जोड़ो तो जोड़ाई करो। हे, काम बंद कर। तय वनका ना बताओ। काम बंद करो तो अब निकल, भाग, भाग। तय वनका ना बताओ, ऐसे चल। ढकेलत का ही रे? जोड़, हैं? जोड़। नहीं, ढकेलत का ही? ए मिस्त्री, ऐसे आओ, जोड़। हाँ मैं मिस्त्री, हाँ मैं। तू लियबो आ। तो कमवा बंद करइबे? बोटी बोटी होई तहार आज। अब्बे बोटी, हाँ। बोटी कनपटवा फाट जाई मारब तो। हाथ ना देखाओ, नहीं तो हथवा काट के पिठोड़वा खोज दिया तोहरे हो। ते का कहा थी रे? का हुआ तै? तू हम ना जान पाई थे। हाँ, जब का? प्रधान बताए गया कि ऐसी जोड़वा ले, हाँ। तो हुआ काहे दबाई दी? कहाँ? कहाँ बताई गया रहा, बताओ। देखा ना, देखा, अधरानी, हाँ? हाँ, बताओ, दिखाओ, दिखाओ तो दिखाओ। दिखा था? का दिखा था? 4 इंच दे के तेल हो, 6 इंच। अरे, 4 इंच अंदरवा है, देख पहले। अंदरवा है, दीदी तो हो बड़की। अरे, तो अब्बे तुहार कनपटवा फाट जाई मारब तो। मार दे हिम्मतिया हो तो। हाँ। वो बुलाए, हम तोरे मुँह तो मारी, तोरे जाना, जाना। मारब अब्बे। ए, सारे, मारे ना, ना तो मार डाल। मारब। हाँ, फाट जाई अब्बे। क्या मरबे रे? अब्बे। हाथ उठेबे? जानियो। पता क्या भी हक मुँह पर पड़े यार। अरे अब्बे। आज जांगर, जांगर, हमार जांगर लाल हुआ। मारब जोरते कर ओए, अब्बे। तू मरबो? हाँ। मारब ना वैसे। आया भाई, हुआँ तो तान, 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 तान आएगा सीना चौड़ा कह के, तो से काम है कार्य। देख, बहुत है गतार वाली। खेत गया ससुर हुआ जोता है, बियर पियल दी धर के, अपने पियल दी। काहे न जोती रे? बेईमान पता नहीं कहाँ बैठा रहा है। काहे न जोती? हाँ, वो बोरिंग हमार रावी, बोरिंग अपने खेत में खोस ली। तब हमार रहा तो हम न जोतब, तब जोतब। कि लाओ, चलो, एक बित्ता अंदरवे कैली। हाँ, एक बित्ता अंदरवे कैली। बेईमानिया करबो हमेशा। तो फिर आए रे। आयम का, कहाँ गवाई के सार यार? फार के जाने का हरदम सार फार मारत जहाँ पे। हे। हैं? देखो भाई, हम चला गए ना, लेकिन तोहरे मनबो ना आए। ते का करे आए तोहरे बीच में रे? बार बार झगड़ा ते बीच में का करे आए? बर्दाश्त बहुत बेईमान है यार। का करे आए? बेईमान है। हाँ, ई है बेईमान सारी, हम जानित है। हमरे दोनों भाई, हमरे दोनों भाई में काम होते रे, जो झगड़ा करी चाहे लड़ाई करी, ते के हुआ? अरे सार, झगड़ा करबो पुलिस के हो। झगड़ा? ए, ए, काहे मार दिया मने, मने? काहे मार दिया रे? अरे सार, तो बौरा नहीं रे। मार का, मार। अरे दादा रे दादा। मार। मार का। इंसान मार, मार। हवा हम। मार का। तोहरे मार। सनकाया। अरे सार, मार, चलो। मुँह मुतवाई। अरे काट डारा, काट डारा। भाई तो प्रधान करता मुँह मुतवाई। जा रे, जा, जा, अरे जा। साहब, देख सकता हूँ। जाओ, जाओ। जा, जौन करे कोई जौन कैली हो। प्रधानो लगे गए हैं, जा साथ देख लेबे। उ तो दलाल है, ये है, उ तो मिल जाई। हैं? अरे मार डारब आइ गयो तो काट दिया थार काट। आओ, एक आध बीघा चाहे बिक जाए तोहरे पीछे थार। अब मार डारब तुहे मार। आओ। काहे हमें मारी नहीं? उनके तो हम मुँह में मुतवा ना खोलन, तो हमारा नाम को चल, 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 ओकरे गाँव में प्रधान से खोसवाए दी थे, चल। चल। हाँ। यही में मारे चाहिए, परिवार हो गया था। हाँ, कि मार दिन गोड़वे टूट गए, चल। और हम गए छड़ावे, हमहू का मार दिए। अरे प्रधान हो, ए प्रधान बाबू। चल, चल, और ऊपर चल, होई है प्रधान। अरे प्रधान बाबू हो। का हो, रोजगार सेवा, का भय यार? अरे प्रधान। नरेगवा के पैसवा का भय? अरे प्रधान। का भय दादा रे दादा हम। का भय? अरे सनका, सनका। बताओ, सही ढंग से बताओ, का भय? अरे, वो जौन सनकावा हमार भैवा है। हाँ, हाँ, हाँ। जौन मार मारिस हम। काहे मारिस, बताओ, काहे मारिस? उठत ना है। तो मारिस काहे? ना जानो बाबू। हाँ। हम खेते से आयन, हाँ। नलिया सफावे लागेन। हाँ। और उनके घर के मनई परिवार इतना बेकार है कि सारा पानी नलिया में हमरे बहाई दियत है। हाँ। तो मर मर के गजोधर सफावे। तो तू नरदहवा सफावत हो? हाँ, सफावत रहन। तो सफावे खातिर वह मारिन ही तुहैं? नाही, ओका खातिर नाय मारिस ही। तब काहे मारी? जवन जमिनिया तू नपवाए आयो रहा, हाँ। तब बता रहा हियाँ बनवाओ। हाँ। तो हूँ 6 इंच बड़ा बनावत है, 2-3 फुट घुसा है। ओका खातिर रोक के राखेन, वही बकठैठै कैलिस हमसे। अरे तोहार भइवा उहे सनकहवा तो? हाँ, उहे सनकहवा। हाँ, प्रधान, ये लड़ि गए उ तो हरदम सनके रहत है चौबीसों घंटा। ओका का करी बताओ हम ही? हाँ? अब हम कहाँ कहाँ मारिस ही बताओ हमें, कहाँ मारिस ही? प्रधान, चक्का नहीं उठ रहा है बाबू। अच्छा, अच्छा, बैठा रहा, बैठा रहा, बैठा रहा, बैठा रहा। तू कहाँ रहे हो? अरे हमहूँ गए ना, वैसे गउँवा में थोड़ा काम रहा। हाँ। इन्हीं लोग के वैसी। हाँ, हाँ। तो जात रहेन तो देखेन दोनों भाई लड़ा रहे। अच्छा। तो हम कहन लाओ छोड़ाई दी, दो भाई लड़ा भिड़ा हैं। हाँ। तो हम गएन छोड़ावे, बस उ सनकहवा हमहूँ क लाग मारे। तुहूँ क मारिस ही? हाँ, हमहूँ क मारिस ही। ओकर बहुत मन बढ़ गया प्रधान। हाँ। और एक चीज जान लियो प्रधान। हाँ, बताओ। प्रधानी चुनाव में ना, हाँ। तोहार हम बहुत गाड़ धोएन है। अरे हम जानित है, जानित तोहरे पीछे मेहनत बहुत सपोर्ट जितना मेहनत तू किहो है, उतना मेहनत केउ कीन नाई है। आवाज हमरो गज लाग है यार, तोहे हमार गाड़ धोई पड़ी। अरे हम धोइब, अरे गजोधर ई कहाँ कहा तो धोइब काहे ना गाड़ तो? हाँ, प्रधान, बहुत आशा लेके आए। हाँ, बिल्कुल धोइब। अब एकरे लिए बेफिक्र रहो, अब हम बताई तो सनकहे का, तू चलो। हम कुछ नहीं जाने, तू एफआईआर लिखवाओ। हाँ, हम एफआईआर लिखवाइबे। मारिस ही, हमहूँ बहुत मारिस ही। का विरोधी रहबे कीस उ? अरे, वो हमार पक्का विरोधी है, तू टेंशन ना लियो गजोधर। चपवाए दियो प्रधान। हाँ, चपवाए दे। बहुत एहसान होई, जान लियो। हाँ, अरे तू जाओ, अभी फिर जान लियो प्रधान। बिल्कुल, बिल्कुल नहीं, हाथ अरे हाँ, प्रधान, ध्यान रखियो। अरे अब हमार तो चलो, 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 ठीक है, ठीक है, चलो। प्रधान, अब लिखवा दी। हाँ साहेब, कहाँ हो? आओ तो हो, कहाँ हो? मिलित है। हाँ? कहत ही थे ना, अब सार का बोटिया बोटिया हम काट देते ना। अब बहुत मरते हैं हम। हाँ, बहुत मरते हैं। चुप रहो यार। नमस्कार। हाँ भैया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे सुने ना, काल का जोधरा आवा रहा तोहे लगा? हाँ, हाँ, आवा तो रहा। तो का, ओका का करे हो है तू? का किहन है? हाँ? कुछ नहीं, अब तुहसे बड़ा हित हमार केहू है? हित के बात ना है प्रधान, सुन लियो। हाँ, हाँ, बताओ, बताओ ई। जहाँ नाप के आयो रहा, हाँ। हम 6 इंच छोड़ के हाँ। उठावत रहन जमीन। हाँ, हाँ। ई पहुँचा सारे फारे वही में करे लागा। एक मिनट रुक जाओ भैया, फोन करित है, रुक जाओ। हाँ। 6 इंच हम छोड़ के उठावत रहन। हाँ, हाँ। वही में गवा सारे पारे करे लागा। हाँ। काम नहीं करे दीस। हाँ। उ पदया पहुँचा। हाँ। अरे सार जौन उ पदया है। हाँ, हाँ, हाँ। उ पदया जौन मुर्गिया उर्गिया काटत है। अरे वही पदया। हाँ। पदया पहुँचा, उ सारे फारे कहिस मार ले। हाँ, मारेउ नहीं? मारेन? हाँ। अरे इतना मारेन ना, मिल जइहैं तो और मारब। हाँ। गजोधरो काटे के चाही। गुहा निकाल लियब। हाँ। और एफआईआर प्रधान लिख ना जाए के चाही। सुनो सनकहे, एफआईआर तो लिखा जाई। हाँ। एफआईआर लिखा जाई। हमरे ऊपर? सुनो, सुनो, ई एफआईआर लिखा जाई, हाँ। लेकिन मारा जइहैं गजोधर और वह पदई। पदई, दोनों जने उन्हीं बस, बस, प्रधान, यही चाहित है। ठीक है? हाँ, यही चाहित है। कहित है, वका ध्यान में धइ लियो। हाँ। उ तो एफआईआर होई जरूर। और रुपया पैसा लागी जौन लगाई दिए तू प्रधान। ओकरे लिए बेफिक्र रहो। हाँ। लेकिन एफआईआर होई और मारा जइहैं गजोधर और नहीं दुई जने। अच्छा, अच्छा। हाँ, बस। तब बस प्रधान, बस यह चाहत रहेन और चलो, आओ, चली, सब चाय पिया जाए। हाँ। और ये कुल कहानी छोड़ो। चल, चलो। अरे साहेब, कहाँ हो? अरे, तैं नरेगा के पैसा निकलवावे जाए के रहा, जल्दी मिलो हम्मे। हाँ, हाँ, हाँ। अरे, तू कितना देर में आई जाबो? आओ, आओ, तब 5 मिनट में आवे के, तब आओ, आओ। जल्दी आवा जाए लेकिन। हाँ ना, हमें देर होइ जाई, फिर मामला गड़बड़ाई जाई। ठीक। का हाल है प्रधान जी? और क्या हाल है? बढ़िया है। बढ़िया है सर। यहीं गउँवा में थे अभी। हाँ। कहाँ जाना है, किस गांव का मामला है? यही गांव है भैया, सामने जो दिख नहीं रहा है, हाँ। यही गांव पे है। अरे, तो ज्यादा झगड़ा वगड़ा हो गया है? अरे, ज्यादा झगड़ा हुआ है, लेकिन जाए के और वका जवन है सनकहवा, उ सनकाहे नाई, अरे ओके का नाव है, गजोधरा। हाँ, गजोधर। गजोधर। ये देखो, सनकाहे के यहाँ कौनो बात नहीं कहे के है। अरे! आपका आदमी है क्या? हाँ, वो हमारा बहुत खास आदमी है, ठीक है, लेकिन सनकाहे के यहाँ कुछ ना कहा जाई। और ये जने सनकाहे के साथियों हैं, ठीक है। कचाहिन ना हो। अच्छा, अच्छा, जो, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, वो जो गजोधर जिसका नाम बताए हैं आप, हाँ। उसके साथ में भी कोई है, उसको भी लाना है। उसका क्या नाम है सब? क्या नाम बता रहे थे यार? हाँ। पदई, पदई। पदई, हाँ, पदई, पदई, पदई नाम है, हाँ, पदई नाम है। तो वही देख लेना मैटर, लेकिन हमारा खास आदमी सनकाहे और कचाहिन, वो दोनों हैं, उन दोनों को मत बोलना, ठीक है? और जा कर के मामला देख लो थोड़ा। यार, और प्रधान जी, आपका तो काम कर देंगे, लेकिन कुछ मिली, मिली। कितना दिलवा देंगे? सनकाहे तो रुपया वाला है। वो रुपयवा देई, लेकिन वका कुछ कटुक वचन न बोले, बस अतरा जान लियो। अरे तो अरे, थनवा तक तो लावही पड़ी ना। समझ लियो कि थनवा लाए के छोड़ दिया उन्हें। सनकाहे से, कचाहिन से हमारा बात हुआ है। अच्छा। वो 30-40 हजार रुपये देने तक तैयार है। अच्छा, अच्छा। और वो है गजोधर और वो जो हैं, वो दोनों बहुत गरीब हैं, लेकिन तब्बो 10-20 हजार उन्हों से ले लिहो। अरे, आप चिंता ना करिए, सालों को उठा लाते हैं। हाँ, हाँ, बस, बस, बस। आपको बताएंगे फोन करके। हाँ, बिल्कुल बताना, बिल्कुल। चौकी पे लाके तो बताएंगे, हाँ, ठीक? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। क्या नाम है? पदई गजोधर? हाँ, पदई गजोधर। फोन करते हैं आपको, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है, नमस्कार। नमस्कार। सनकाहे तुम्हारा नाम है? हाँ सर, हमारे नाम है। देखो। हियाँ आओ, हियाँ आओ। हाँ साहब। ये झगड़ा बवाल तुहीं सब किहे हो? हाँ साहब, हमरे लोग से झगड़ा वैसे भवा रहा नहीं तू मैंने। अच्छा। और एक और का नाम रहा ओकर? गजोधर। गजोधर। हाँ। गजोधर और पदई। पदई, पदई। हाँ, हाँ, बुलाओ। क्या है? हाँ। झगड़ा क्या है? किस चीज का झगड़ा? हमार बैठन ना है साहब। बैठत ना है? हाँ, हमार बैठन ना है, आप गोहरावा जाए, वो है घरा हुआ है। अच्छा, बवालवा केका खत्ती भा रहा? यही खत्ती भई रहा साहब, ये उठवावत रहन, वह खूंटा गाड़ा है प्रधान ने। अच्छा। खूंटा गड़ाई गए रहा। हाँ, हाँ। यह दे, देखो, यह दे, यह। हाँ, ये खूंटवा हुआ है। एकरे यहीं तक हमार रहा। अच्छा। अब हम यहीं से उठाएन है। यही खत्ती आवा गरियावे ओरियावे लागा। हाँ। तो वही खत्ती झगड़ा लड़ाई भवा है, पदया आवा तो दौड़ के चेचा पकड़ लीस, दौड़ के देखो। बंद करो उसको। हाँ, चेचा पकड़ लीस, ये दोनों मिला पकड़ के मारे लागे। कुदारा लिया रहन, वह कुदारा कहूँ ऐसे ठेकान लाग गवा। अच्छा, अच्छा। हाँ। घर पे होंगे दोनों क्या? हाँ, दोनों घर ही पे हैं। साले बड़ा दबंग लागत है। हाँ? अच्छा, तुम चिंता ना करो, हाँ? अब साहब, आप लोग गलतियाँ देख लेंगे। नहीं, नहीं, देख लिए। चलो। पुलिस को आ रहा है? नहीं, वहाँ चल। बुलाओ, देखो, है घर पर। अरे, है घर पे कोई? ओ पदैया। कौन हुए रे? अरे? अरे? साले बड़े दबंग लागत है। इधर आओ, इधर आओ। कौन हुए? हियाँ आओ, हियाँ आओ। देख तो रे गजोधरा, ई कौन आवा है दुअरो पे चिल्ला? गजोधर पदई, इधर आओ। देख तो, सनकहवा तो ना आएगा फिर बवाल करे। चलो देखो क्या हुआ। हाँ, चलो। अरे साहब नमस्कार, तुहीं हो साहब? तुहें ना जान रहन साहब कि तुहीं हो। पदई कौन है? हम। हाँ? हम ही। तेरा नाम पदई है? हाँ साहब। ये पदैया है। तुम्हारा क्या नाम है? हाँ साहब। गजोधर नाम है साहब। गजोधर पदई। हाँ साहब। इधर आओ। पहले बोलना नहीं आता? अरे साहब, ना जान पाएन, हम कही कौनो सनकहवा आवा है, गोहरावत है, फिर बवाल ववाल करबे है। तुमको लगा तुम्हारा मौसा आया है। अरे नाही साहब, ना जानकारी रहा साहब। देखो हवलदार, देखो। ओए, हाँ। पढ़ाई वढ़ाई किए हो? अरे नाही साहब, कुछ ना करे हम। हाँ, हाँ। बात करने की तमीज नहीं है। अरे साहब, ना जान पाएन तो अब का करी साहब, जबान काट लेबो। बवाल काहे कर लिए? बवाल? हाँ। हम साहब जा रहे नहीं, काम रहा थोड़े के, हाँ। और ये गजोधर, हाँ। और ये सनकाहे लड़ा रहे। हाँ। साले, बीच में तुम क्यों गया रे? अरे नाहीं साहब, लड़ा रहे, दोनों कुदरा उठाए रहे मारे करती। हम कहेन अब्बे सारे ये मार कतल कुल कइ लीहैं। अरे तो साहब, ये कुछ गुंडा टाइप का ही लगता है, अरे बार बार के देखो। साला, ऊपर ताक, ऊपर ताक। साले, बीच में जब दो लोग अरे नाहीं साहब। निपटारा। बीच में क्यों गया रे? बीच में जब बवाल हो रहा था। अरे तो छुड़ावे चला गए साहब, तो कौन गलती कर दी? सनकहवा को तीन चार लाठी मारे हो साले, और बताओ। सनकहवा उल्टे मारिस साहब, कुदरवा से। उल्टा बोल रहा है। अरे इससे मारो, इससे, इससे। अरे नहीं साहब, बस। ऐसे नहीं, ऐसे नहीं। साले दिमाग खराब है तुम्हारा। पकड़ो, पकड़ो। अरे झुक, ऐसे पकड़ के झुक। मार साले। हटो साहब तो। हाँ। हटो, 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 अपना हट जाओ तन भर। अरे साहब, नहीं, नहीं साहब, अरे साहब, अरे साहब, अरे। साले हम थाना पे ले जाब बाद में, पहले ही ठोक ठाक। अरे साहब, अरे साहब, मार डारो। बैठ, बैठ नीचे, बैठ। हाँ साहब। बैठ। हाँ गजोधर, का मैटर है? साहब, ऐसा है ना हाँ। कि जो हमरे पटीदार हैं, भाई हमरे, वो हमें हमेशा बेईमानी कर रहा था। अच्छा। प्रधान आए रहा, ये देखा जाता है आप लोग, नैया पहिना इहाँ जोड़े, एक बेईमानी के 6 इंच बढ़ाई जोड़ ली। बेवकूफ, उसका खूंटा जहाँ वो बता रहा है, वहीं लगाए हुए हैं। खूंटा तो हाँ, वो अपना उखाड़े दूसरा गाड़ दी थी। प्रधान के लगा तनी फोन मिलाई साहब। दूसरा चीज साहब ना, हम आई बोले लागे और यही मार मारी नहीं हमें भाई। हमारा ये फूला है, कुछ चल नहीं जाते यार। हाँ। जान लियो। हम प्रधान से मिलाई के पूछी तो का मैटर है के। हाँ, पूछ। पूछो, जल्दी पूछो। हेलो, हाँ प्रधान, अरे ई गजोधरा वाला इनके का नाम है, सनकाहे? सनकाहे, इनके का मैटर है, आज तनी बताओ तो। गजोधर उनके गलती बतावत है, सनकाहे उनके बतावत है, कुछ समझ में ना आवत, तनी अपना आओ या स्पष्ट बताओ तो। आ रहे हैं। हाँ, 2 मिनट कहा था लाइन। प्रधान को बुलवाए हैं, ठीक है? अरे साहब, जोन मार मारी नहीं कि देखो, सब फूला। अरे यार, तुम चुप रहो। साला तुम्हारा एक साथी है वो पतैया। कहाँ गवा वो? बाल देखो उसका, बाल देखो। ए पतैया। ए, इधर आ। हाँ साहब। कहाँ भाग भाग? अरे कहूँ ना साहब, यहीं रहन। हटो, एक साले कहीं दो चार लट्ठा भाई। अरे नहीं साहब, ना जाबो कहूँ। प्रधान का बड़ा समय लाग, 2 मिनट के समय लिए रहे, फिर मिलाई। आइए, आइए। आइए। का हो प्रधान जी? ठीक है भैया। का है मैटर इन दोनों का? इनके दोनों का समझ में ना आवत मैटर। जाए, सुना जाए, वो जोन खुटवा गाड़ा है, हाँ, हाँ। वो हम ही गाड़ी देना है। अच्छा। ठीक है? खूंटा दीवाल के किनारे वाला। दीवाल के किनारे वाला, तब भी सनकाहे ने गलत नहीं किया है, देखे हो आप लोग। हाँ। आप थोड़ा इस तरफ होकर के बोलिए यहाँ। ए, तू इधर आ जा। छोड़ उधर बैठ, करके उधर बैठ। ए, सुना जाए हमार बात। हाँ। अरे बैठ। सनकाहे छोड़ करके, हाँ। और देखिए कितना बनाए हैं दीवाल। बहुत नीक प्रधान, बहुत नीक बोलत हो। छोड़े हैं, नहीं छोड़े? छोड़े हैं, छोड़े हैं, हाँ? हाँ, सही है। और तब भी उस सनकाहे को, हाँ, और जो कचाहिन है उनका साथी, हाँ। ये दोनों मिल करके मारी। हाँ, इतनी जबरई मुँह देखा है उनके, लाल है। लाल है ना? हाँ, हाँ, मारे हैं, काफी इतना जबरई कर रहे हैं। का हो गजोधर? हाँ। ये साला नखड़िया है और हाँ। टांग पकड़ के ऐसे ऐसे अपना जान ना पायो। हाँ, कातरा हमार गोड़ ये प्रधान ना, बहुत लिमिट सीड आदमी है ये। हाँ। बताओ, अब इनके कहो, कहो प्रधान। अब मारब भोसड़ी के, तुहाँ अघाई जाबो। अरे, प्रधान जी, गाली वाली मत दो एक ही ना बतवाओ। ठीक है, दो एक ही तो बतवा दो। हाँ। आए हो भाई। एक काम करो, सनकाहे के तनी बुलवाओ। सनकाहे? दोनों जने रही हैं, तब समझ में आई। गरीब आदमी है कि नहीं है? के? हाँ प्रधान। गरीब ये तो पाए गए हो ये साहब। गरीब है। हाँ? गरीब आदमी। तो ऐसा कुछ करवाइए ना कि दोनों में बैठ जाए। अब ये बताइए, आप ही बताइए कि वो कोई गलती काम हुआ है? हाँ, गलत तो नहीं लग रहा है। गलत नहीं तो बताइए हम। तुम्हें मार तो नहीं करना चाहिए, हाँ? अब साहब, हम लागत है इनसे जीत पइबे। मार उसके चक्कर में नहीं हुआ है सर। साहब, पतैया आवा, ये गरियाइस पहले, ये का बुलावा। ये हमें मारे जा रहे सनकाहे। अच्छा। उ छुड़ावे आवा रहा। उ छुड़ावे आवा। हाँ, ओका झूठे फंसावत हैं सबे। और प्रधान, प्रधान तो हम जानी थे करनिया। एक काम करो ना साहब, इन्हें दोनों को लात ले चलो थाने। यार, जब तुम दोनों लोग जानते हो कि झगड़ा नहीं कर पाओगे, काहे लड़ गए उससे? साहब, तुम्हें लागत है हम मार के जाब। ओहो, तुम कुछ बोले होगे तभी बोला होगा। मारी नहीं, यहाँ गोड़ टेढ़ होई गया है हमारा। तुम्हें दरखास्त देक चाहिए थाने पर। तो साहब, पंचायत न करो, ऐसा है कि जौन है, जब वो इनके लोगन का नाय फैसला हुआ था, तब आप लोगन का बुलावा गया, आप लोग फैसला करो। हम तो कहा साहब ना, इन्हें पकड़ ले चलो, हुएँ चौकी अब ठिकाई, 10-5 लाठी जब इनके परी, बस दुरुस्त हो जइहैं। हाँ, प्रधान जी भी यही कह रहे थे। हाँ, साले गलती किए हैं। सुनो साहब, हमरे लोगन जैसे हदे डमरू भैया रहे समझाइन। डमरू के, प्रधान? हाँ, हाँ, प्रधान। अच्छा, अच्छा। अब समझाइन तो वो पर वो गिरी है सनकहवा, देवाल अंदर किहिस। हाँ, हाँ। अब देखे में इहे लागत है चार जन के, तो अब भाई आप लोग फैसला करो, जेके गलती होए तो आप निपटारा करो, हमरे से हुआ तो हम तो करें। उनके वाले आए बतवाए आए सनकाहे संती। हम बतवाए ना आए हैं, जौन डमरू भैया फैसला कई गया रहा, तुहरे लोग रहो, तुहरे लोग जानो, हम तो रहन नहीं भाई। अरे डमरू भैया ना। दीदी बने आए हुए ना, तू ही बिचवा में यहाँ। नहीं यार। बोलो यार। अरे साहब, कुछ पाएगा वही हो। अरे वो तो कहानी वही मेर हुआ था। पदया के हमार कहानी यही मेर के है कि जे करे ते छापा वो बतावे जे बारा। काहे कहिए के हुए? हाँ। आए प्रधान, सनकाहे के ये कौन है? कौन है? गाँव के हुए, और के? हुआ, के हुए? गाँव के हुए? तब? तोहरे? तब? मतलब, अच्छा, अच्छा। तो यहाँ बीच में और ये गजोधर ही बताओ कि ये कहाँ के हुए? ये हमार दोस्त हुए। कहाँ के? अरे, दूसरे गाँव के हुआ है, दूसरे गाँव के है। दूसरे गाँव के हूँ, काहे? अरे दूसरे गाँव के तो इबे हमरे ग्राम सभा में आते राजनीति करे। अरे, जैसे लड़ा है दुई भाई, अपने दोस्त से आन है मिले। नहीं तो के हुआ? दोस्तवे मिला है तो छोड़ाए नहीं तो हुआ गलती किहन। तो हुआ के देख लो, ये है। हमें ऐसा लागत है साहब। नहीं साहब, अगर छोड़ाए दिहन झगड़ा तो कोनो गलत कर दिहन साहब। चुप। साला चोर लग रहा है यार। अरे साहब, बरोबर ना देखत ही, ऐसे आवत है डेली, ऐसे ही आई। ऐसा तो ना है, दिन में तो अंदाजा करत हो, रात में सेन काटत हो। अरे नहीं साहब, ऐसा कुछ नहीं है। चोरी वोरी करता है क्या? नहीं, नहीं साहब, गरीब तो ये सकलिया उकलिया कौन में डेढ़ डेढ़ हाथ के बाहर रखाया है? कितना बड़ा बड़ा है? वो एक ठो शौक से राखे हैं साहब, बार बार। देखे, शौक बरवा कौन में मारत है साहब? हाँ, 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 साहब, यह ना मारो, यह ना मारो साहब। अरे, चुप रहो यार। यह ना मारो, हमरे लोग यह ना देख पाइबो भाई। हमें लागत है सेन काटत है। चलो। प्रधान जी, इन्हें पहुँचवाओ कोनो मेर तो। चलो, ठीक है, हम ठीक है, प्रधान जौन के हो तौन, ठीक है? चलो। हाँ, अब जो टाइम है, तो हम तुहूँ बतइबा। चलो, चलो। नीक ना कि है प्रधान, चलो। चलो, ठीक है, चलो। हाँ, चलो ना। चल, बैठ गाड़ी, बैठ। आवे जब 6 महीना बाद तो हम बिवाह लिया, बताए। हाँ, हाँ, ठीक है, बैठो, गाड़ी बैठो, गाड़ी बैठो, गाड़ी बैठो। और साले, अगर बीच में कहूँ बदतमीजी किया तो मार सोटा तोहार पुट्ठा समकिया दिया। शांति से बैठा रहो बीच में। तो साहब, तू पैदल आइबो? हम आई थे, तू चलो, हम प्रधान आई थे, चलो।